हम वायरल नहीं हुए थे, तब हमारा गोरख भैया के इन्हीं के चैनल से गया था। क्या बात है। आज भी वो गाना है, एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ, जोड़ तोड़ पे गाए थे हम, गोरख भैया डांस भी किए थे। तो इन्हें हमसे गुरुजी कही थे। और गुरुजी अगर चेला के चपड़े कामे नहीं आवे तो फिर भैया कौन गुरुजी? अब ई जान ला कि खुशबू रानी मनिन तबई दरवाजे ना आए। अब तो भैया से हम का ले जानते हैं, पियरका वाला। पियरका वाला। जौने कीमत 1,76,000 बा। काहे से? कोई बात नहीं है। चार चार कार्यक्रम फंक्शन हमार रहा। वहाँ देखा शादी रहा, बर्थडे रहा, तिलक बरिच्छा कुल रहा। अब फिर चुन्नू मुन्नू आवे वाला है। ये सब ब्याज सूद जितना था, अरे हमें, अरे बाप रे, जरा चलते नहीं करते वैसे बोलत हैं। सारा कमाई यादव ले रही है इस समय, सारा फायदा। एक कहते रही ना कि रीना अगर लड़का हो वाला रही मोनू के, तो हमार 1.5 लाख पार हो जाएगी। उही जलन के मारे ना हमरे बेटवा के बर्थडे में आए, ना बिटिया के बर्थडे में आए, हमहू शिकायत बा। और एक बात चीज, एक बात समझ के भैया संतोष कैले, भैया चीन चीन के घरे जात हैं, ठीक बा? अपने अपने पहचान के घरे, और का?